का नाती, बड़े दिन बाद तू हमरे खियाँ आया? का बड़े दिन बाद है, एको दिन बोलबो करत है कि नाती चला आवा, चला आवा। बस अपने मर्जी से आई तबे आई। का तोका बोलाई, जब तू अउबा गाँव अनुवादिंग चला जाबा, ई बार तोका नाहीं बोलाई। अच्छा चला, ई बात सब छोड़ा, तू कौनो पानी वानी कौनो चीज हो लियावा। बिस्कुट रहन ओका हम खाई गए, ओकर बाद गुड़ में चोटी पड़ा है, खाए के बतावा। तू अपन गुड़ धरे रहा और पानी धरे रहा, हमका रहा दे दे गुड़ पानी, ठीक है नहीं? अच्छा ई बतावा, बड़ा गरमात है, लाइट वाइट नाहीं आई का तोहरे खियाँ? का बताई नाती, बिल नहीं जमा करे रहे, 4 दिन पहले आए, लाइने काट देहन। वैसे तू कंजूस है ही है, जब बिल ना जमा करबा तो काट देबे कने, चलाओ दा तो पंखा चलाउबा, कूलर चलाउबा, और बिल ना जमा करबा तो कटिए है ही। तोहरो बतिया सही है, यह है। चला सब ठीक है, बड़ा गरमात है, हम जाते तो बगिये के घूम के आवत है। जा घूम के आओ, ना नवादी करे, ना केहू के हम कुछ तोड़े ओड़े। हाँ, तू एकदम निश्चित रहा, केहू के 1 रुपया गिरे रही, वो ना उठउबे हम। ठीक है, जात ही हम। नवादी ना करे। हाँ, हाँ, ठीक है। अबे शिवम, तैं पहचाने? हाँ बे, तोको पहचाना, तैं लाला आटे का? हाँ बे, अपने मामा के बड़ा दिन बाद तैं आए। अरे का बताई यार, तो ना बोलौबे ना आवे, तो यही से ना आवत रहे। अबे का बोलाई तोका, अगले दान जोखो टमाटर तोड़े के रहे, पेलवाई दे रहे तैं। अरे हटा अबे, उ सब पुरानी बात। ई बताओ, मामा खियाँ आए और तोहरे लगे आए, कुछ खियउबे पियउबे? हाँ चल, अब के हम अपने हिरमिंजी बोए, चल तो हिरमिंजी खियाए आए। तोहरे ही है ना, पक्का सही बताए? हाँ बे, हमरे हिरमिंजी है। काहे कि हमें नाना कहे आई कि अगर केहू कौनो चीज तोड़े, नवादी करे, गिराई के मारब। तो नाना के बात छोड़, हमारे हिरमिंजी, चल तो हिरमिंजी खिया, तारे ही है ना? हाँ चल। चला, चल, चला। चल, चल। अबे ये खेतवा आटे, अब ये अपने हिरमिंजिया तोड़ ले, चले बाकी हम बैठ खावा जाए। हाँ, हाँ, चला तोड़ी, आओ, तोड़ी। चल, चल। काहे खिसिया के फोन काट दिहला, सॉरी, सॉरी कहनी तो डांट दिहला। ऐसा ना मुहवा फुलावा रजऊ, फुलावा रजऊ। आवना, आवना। अबे लाला, हिरमिंजिया मिल जाए। चल, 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 बगिया में लग चल। चल फिर चल। लाला यार, एक बार हम और पूछत है यार, ई तहरे ही आटे ना हिरमिंजिया? ए सारे पगले है का बे? फोर सारे हमारे हिरमिंजिया, फोर खावा जाए, फोर। तब तो फोरत है, तू जौन कुछ समझे फिर ना। अबे हम बैठा है, कौन दिक्कत है? फोर तैं हिरमिंजी फोर। जय महेशमती। ले आओ, देखाई, ले आओ, पहले इधर ले आओ। ओ हो हो, खेती बारी अधिया पे बा, कुटनी पिसनी बाजारी में। माई बाप के टेंशन नाही, ध्यान रहे ससुरारी में। गांजा दारू के सेवन होता, बढ़ी डिमांड बा भांग के। अबे, हिरमिंजी कहाँ चली गई? अबे साले हिरमिंजी, ये सारे पता नहीं कौन अटेन। लागत है हिरमिंजी माँ तोरे यहाँ है। अगर आज पकड़ लें तो गिरा के मारब, हिरमिंजी माँ तोड़े हैं तो। चली देखी तो। यार लाला, हिरमिंजी तो बहुत मीठी है, एकर बिया कहाँ पाए रहन तोहरे घरे वाले? ए बाबू, हमारे एकर दुबई से लिया रहन। इतने दूर से हिरमिंजी बिया लिया चला गए? और नहीं का? चला ठीक है, खा मत। का बच्चा, केकरे हिरमिंजी तोड़े है, बड़ा मजे से खाता है। अपने दोस्त ललवा के हम तोड़ के खाते हैं, और केकरे के हम तोड़ के खाते हैं? कौन ललवा? अरे यार, सामने में तो बैठा है। ससुर नहीं तो उनका हिरमिंजी तोड़ा। हाथ ही अब हाथ ना उठाया दोबारा, बताई देते तो कहाँ। दोबारा उठा, जब दोबारा हाथ ना उठाया तो का, अब हम लास्ट बार कहा था ये। साले ने तोड़ के हिरमिंजी तोड़ा, किसी जबान लगाता है। तोहरे के हम ना तोड़े, ललवा के हम तोड़े है, ठीक है नहीं? कौन ललवा फलवा बे? 3 महीने से हम हिरमिंजिया पर रखावा था अपने खेते में, गैर लपस तोड़ ले हा। कबे तुम कहीं बताओ कि हमरे गाँव जनात नहीं है, ती कहाँ से आई है? हम सुखदेव के यहाँ आई है। सुखदेव के यहाँ? चल सारे, तब बताई तोका हम, चल। चल सारे। नहीं, नहीं। चल सारे, नहीं तो। सुखदेव, ए सुखदेव, उठा यार, तार नाती हमका हिरमिंजी तोड़े बाटे। हिरमिंजी तोड़े आए, इसका आधा जना तोरे घर में चोरी कैले है। यार सुखदेव, 3 महीने से हमार हिरमिंजी रखात रहे, समझ ला हमार हिरमिंजी तोड़ लेन, इकलौती हिरमिंजी रही, समझ ला पूरा हमार खून जर गया है। समझ ला, सोच ला कि तहार नाती रही, मन मारे नहीं, मैं गिरा गिरा मारी तुमको वहीं हम। अरे यार नाना, ना एकदम झूठ बोलता है, पहले मारे न तब पूछे न कि केकरे खिया आई है। तो कि हिरमिंजी खातिर मैंने नाती के मार दिया, बताओ तोरे हिरमिंजी के कितना पैसा भवा? 300 के हिरमिंजी ले लिया, पैसा दा। 300 में हिरमिंजी रही, ससुर नाई तो 20 रुपये में बेचाता है बाजार में। बाजार में चाहे 30 रुपये या 50 रुपये होए, हमार हिरमिंजी 300 ले लिया, पैसा दा, हम अपन जाई। हमार नाती गलती करे ना, हम पैसा वैसा ना दे ना, केहू ऊंची आवाज सुनी। या जल्दी दा। बैठे नाती। तू ही रहा, हम जाते दुकान होई का थे। ठीक है, जा होते आवा। चाहे दुपहरिया, चाहे रात के अन्हार में, चाहे दुपहरिया, चाहे रात के अन्हार में। सुखदेव, ए सुखदेव, उठाओ यार इनको, उठाओ। ए सुखदेव। के या बे डिस्टर्ब करे या, स्वयं भ्या भ्या चिल्लाता है ये। भैया सुखदेव कहाँ गए? उनका शादी कार्ड देख रहा। उनसे बड़ा सुखदेव तो हमहिन है, हमहिन का दे दे शादी कार्डवा। भैया हम तो ना चीन्हे थे, सुखदेव बुलाए तो हम शादी कार्ड दे के हैं। तोका कार्ड दे को चाहे ना दा, सुखदेव को हम नाती है, दे दे, हमहिन के कहा था ये। अच्छा ठीक है भैया, कार्डवा दा हो। ला भैया, आइए सुखदेव के कार्डवा दे दे। हाँ। रुका रहा, पहले पढ़े के देबा हमका। ठीक है भैया, पढ़ ले। धर्मेंद्र केकर नाम है? भैया हमरे नाम बा, हमरे। सुषमा? सुषमा, वह लड़किया के नाम बा सुषमा। अच्छा, अच्छा। का चाचा, ई बतावा, कई दिन पहले से आई जाई? आज भैया 10 दिन पहले से। चाचा, आई कुछ काम वाम करेगा, बस खाइन क्या है? भैया 4-5 दिन पहले से आए, भगोना वगोना धोवाई का है। ला अपन कार्ड हम देते तब ना। अरे भाई, बरतिया दिन आया, ले ले कार्डवा ले जा। हाँ, कुछ काम हम ना करवाई। हाँ, ठीक है, काम होना। अच्छा, ये बता, लड़की वड़की है कि नहीं? अरे, तुम्हारा कार्ड है, भाड़ में यार, तो कह देना, मिलता ना सुखदेव। चल यार। अरे यार, चाचा, दे दे यार। चल यार, कट। दे आ ससुरी के खिन नेवता मिला मामा खिया खाए के, तो वो साली छटक गई। अब जा इधर, बगैर नेवते ही के चला जा घरे खाए। यार नाती बड़ा नीच लड़किया रहा। नीच लड़किया रहबे भैया। बड़े कर नेवता नहीं दे ना, साला आवत हुन हरामी पंती करत। हाँ। चला यार, चल ई दूसरे के नेवता दे, चला आवा चली। चला। चला। का बे यार, कैसे हमरे घर यार सुखदेव, तू बोला ना, बोलबे ना कर हमसे। का बे, का बे, गरमान हमरे ऊपर से? यार, तोरे खिया के आई बाटे? यार, उ हमार नाती आटे। नाती ना आयो, बहुत नीच लड़किया रहा, बार बार लड़की के बारे में पूछत रहा हूँ। अरे यार, लड़किया है नादानी के, अब का करबा? अरे छोड़ा जाए इधर ला, अच्छा नेवता ले, लेकिन को लिया के ना आया। ठीक है, हम चल अगर आवे, आई हमरे दुआरे भगाई दे सारे के। ठीक है, ठीक। चल यार नाती। ए लड़के, उठ। का यार नाना? ओ आ रहे नेवता लेके, उनका का कहे थे? हम उनसे यही तो पूछे है कि तू गरम लेबा ठंडा पानी में, वही उन बतौबे ना भेन। उन कहा रहे कि लड़की के बारे में पूछत रहा ना। दे, ये लड़की के बारे में पूछे थे, खाना का का रही? उठाओ, चप्पल पहनो, साइकिल उठाओ, चला जाइए से। यार नाना, 2 दिन और रह देते यार। पहन निकल रही है से तै। दोबारा आए ना अब। हाँ, हम तोरे खियाउबे ना करब, कब आओ? भाग सारे, ये निकल।